अरे मोरी मैया रे, काट लइगा सार, काट लइगा। अरे छेदी काका, देख हो, ई काव करता है, गोड़वरिये हम वाला रहा है, मुँहे में लतवा पेल दियता है। अरे सुखे बेटवा, तैं वहरिया मुड़वा कइ के वल्ला है बे। ओहो, का बताई, मसवा सारे नहीं बहुत काटता है। ए काका, मसा खाली तुहिन का नाय काटता है, हमरे लागत है। गोड़ हाथ चलावत है, जैसे पौड़त है नदिया में। अब का करी सुखे बेटवा, सारे मसवे तो आज बहुत तेज लागत है। ये कच्चे माग सारे बैठत है, कच्चे धनी काटत है, का बताई, हाँ ना जात है। लागत बा जवन देह में दुई चार बूंद खून बचा बा, वह सारे चूस लेइहैं खुली। त का करबाई करा जाए काका, मच्छरदानी नाई नाक का तोहरे नहीं लायक लगाए लिया जाए, बढ़िया से मजे से सोवा जाए। मच्छरदानी इतना आई ना बे, एक ठी रही पुरान सुरान, वह पता ना कौन कुकुर ठुकुर सारे नोच नोच वो फाड़ फूट डराइन। त सोवा काका, और का करबा, अब कौन खा रतिया गुजारा है। अरे यार सुखवा, ई मसवा सारे आज लागत बा सोवे ना देइहैं, बहुत तेज लागत है, इतना मसा तो पहिले ना लागत रहे। ए काका, कलिहाँ जवन दुई चार बूंद पनिया बरसि गा, वही सारे मसवे और लागत है, जाने। अबे का बताई, हमरे तो ये सौंघाइये न लागे सारे का। अब और कौन उपाय होइ सकत काका? अब तोहरे घर तो वह खपड़ा वाला घर बा, ओमा अगर अंदर में चला जाए वाला रहे तो वहूँ सारे मसा लागत कोनो आतर में। अब और मनई खान अपने पक्का घर तो बाय ना कि चला जाए आराम से दरवाजा बंद कइ के, अब पंखा चलाए के मजे सोवा जाए, पंखा तरे मसा वसा लगबे ना करते ज्यादा बस। पंखा टंखा छोड़, हमरे तो बिजुली कनेक्शन नहीं लिया बा। हम तो सारे बड़े मनई के मौज बा। हाँ हो छेदी काका, मसा वसा खाली गरीबे मनई के परेशान करत है सारे। जन बड़ा मनई रहे, जैसे बनवरिया भवा सार आराम से सोत होए चद्दर तान के, पंखा चलाए के, एसी चलाए के। ए सुखे बेटवा, अभी मसवे सारे अपने सबका सोवे देइहैं ना, अपने सबके ओंघाई लागे ना। तो हम तो कहत है, अगर अपने सब न सोवा जाए तो केहू को और सोई न दिया जाए। हाँ, हमारा ना छेदी व छेदी, अगर हम न सोउब तो केहू को सोवे न देब, सबके सारे के नींद उड़ाए देब। ए, का वा काका, ई देश भर एक्का बोधन बाँचत हा। अब बोधन नहीं करत है सारे। देख, हमरे दिमाग में एक ठी बहुत तगड़ आइडिया आइ बा, सुन ध्यान से। चल अपने सब चला जाए, अब सियार बन के हुक्को हाँ, हुक्को हाँ करा जाए सबके दुआरे पिछुआरे। सबसे पहिले नंबर चल बनवरिया घरे चला जाए, वही पिछुआरे वहीं खड़ा होई के हुक्को हाँ, हुक्को हाँ कह के चिल्ला जाए खतिया से, सारे वननौ जागी जाए, न सोई पाए बनवरिया न ओके मेहररुआ। सब जानिहैं कि सियार हुए बोलत है, आज गउँवा में आइ गा है। चल जा काका, तुहू जवन जवन आइडिया बतावत हा राजू, केहू लाठी डंडा लइके जे खदिए रे, तो अपने सबका गिराए के मरबो करे दुई चार लट्ठ। रे धस सारे सुखवा, गिराए के नहीं फिराए के मारे हुआ, रतिया में केहू निखरे थोरो घर से बहिरे। चल सारे, अब काव करे जाए, हियाँ मासक मारा औंघाई न लागे अपने सबके, और काव करा जाए। चल रतिया भैया है करा जाए आज। सियार बन के हुक्को हाँ, हुक्को हाँ बोला जाए खूब तेज, गाँव गाँव, पूरे गाँव घूम घूम सबके सारे इनके नींद खराब करा जाए। काका, तुहू जवन जवन दिमाग बतउबा। ए सारे, हमार चेला हो कि ना ते पक्का? अरे, यह तो आ खुरापाती दिमाग सही के बतावत है, ई जिंदगी में बहुत काम आए तोरे। तक जिंदा है सारे, सब गुण ढंग हमार सीख ले, सब दिमाग हम तैका बताए दियत है, ओकरे बादे मरब सारे। आए सारे, ई कलजुग चलत बा, घोर कलजुग। एमा सारे सीधा साधा बन के रहबा तो जीना पउबा। आज के मनइन सारे मार डरई है तैका। मारा कहत है, हमार कहा मान, चल सारे जवन कहत है ओका कर। चला काका, अच्छा चला। हुक्का हो, हो, हुक्का हो, हुक्का हो। अरे सारे सुखा, ठीक से बोल सारे, सियारे के नाय बोल, सियारिन की नाय नाय सारे। अच्छा ठीक बा काका, ठीक बा, बोलत हई। हुक्का हो, हुक्का हो। से काका बहुत मजा आवत, बहुत सियार बन के बोले। हाँ, बोले रह, बोले रह, सबके नींद हराम करे के बा आज। हुक्का, हाँ, हाँ, हुक्का, हाँ, हाँ। अरे भाई, भैया, ई का बोलत है रतिया में? हुक्का, हाँ। हुक्का, हाँ। अरे भैया, ई तो जैसे सियार हुए बोलत है। हे भगवान, हमारे घर में तो ना घुसरिया है सियार हुए। अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। जा तोरी मेहरारू, का है गे रे मटकी, अब का रतिया में चिल्लात है? अरे उठा चुलबुला के बप्पा, उठा। ए, तोका कुछ सुनात बा कि ना हो? देखा सियार घुसरिया है अपने घर में, मरी जान। सियार कहाँ रे? हुक्का, हाँ। हुक्का, हाँ। वाह, सुनिया चुलबुला के बप्पा, सुनिया। वाह, कितना तेज तेज बोलत है। जैसे अपने घर में घुसरिया आया है कुल सियरवे। अरे, सियरवे कैसे हियाँ घर में आए सारे हुई आता है? अरे, देखा चुलबुला के बप्पा, ना कौनो दादान उड़ान हुए सियरवे। आए काट लिए अपने सबका। आ, चुप रहा मटकी, तै तो और डरवावत है हमें। बे देख, चल सारे इनके मारी एक लाठी, भागा हियाँ से। हुक्का। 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 आहा, का बताई, दिन भर काम कइके मनई थका हार और सोवत है, सारे आए के इतना तेज चिल्लात है, एकरी सियारे कैसी तैसी। आ, चुलबुला के माई, लठी निकाल त, चल सारन के मार के भगाई है, सोवे ना दिया तहे इन्हन तो सारे। आहा, चलो चुलबुला के बप्पा, हैया का दिन के मार के भगाओ ना है, नींद एकदम हराम कर दई है। आ, चल, चल ते लाठी निकाल ते, डरा ना, चल अब दुई लाठ हम पारे सारे भागी हैं यहाँ से। हुक्का। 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 आ, ये सारे आवत है, बता हुक्का, हाँ, सारे निखारत है, तोरी सियारे कैसी तैसी। हुक्का। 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 ओ तोरी सियारन के ऐसी तैसी, रह जा सारे, कहाँ हया? यही सारे जगह मिली तुम्हें हमारे पिछुआरा हुक्का हूँ कराई का। अरे काका भागा हो, ई तो बनवरिया सार आइगा लाठी वाठी लइके। ए देख रे चुलबुला के माई, एन्हन का सारे, इतना बड़का सियरवे हुए। ए चुलबुला के बप्पा, ई तो छेदी काका सुखिया भैया हुए। अरे बनवारी बेटवा, जय राम, नमस्ते। नमस्ते न तमस्ते, सारे हियाँ 12 बजे रतियन सारे सियार बन के हियाँ हमरे पिछुआरवा आए हुक्का हूँ करे, तोरी ऐसी तैसी, सारे हमरे सबका सोऊ भारू करे, हाँ? अरे सारे तुमका बताई हम आज। अरे चल भाग बे सुखवा, भाग। अरे तोरी ऐसी तैसी, रह जा सारे, कहाँ भागा? सारे हियाँ नींद हराम करे आए रहा बनवारी पाड़े के। अरे भागा काका, भागा जल्दी।